अइया हमार बड़की जीजी, देखत हऊ, राम जाने कहत ही, 4 बजे उठाई हमरे लोग, और पहिले 3 बजे जीजी, आ करत पानी गरमावत गरमावत एतना जून होइ गया बड़की जीजी, नहा धोवत सपरत है, बताओ। हाँ रे ललकी बहिनी, सही कहत, राम जाने कौनो भरोसा नाई बा। देखत है, अबहिने केतना भीड़ लाग होई वहाँ दे मंदिलिया में, राम जाने कहत केतना भीड़ लाग होई ददई। सोचे रहन कि हमें लोग सुबेरे चल के, सुबेरे मेला वाला पूजा उजा कइके भाग आओ जाए, जलेबी लइके, पेठा लइके, बइर वइर लइके, प्रसाद लइके, और देखो जो नीक नीक मेला लाग होई, देख लियो जाए, घूम टहल लेवा जाए एकदम। हाँ, अब पता चलत बा ददई, बहुत देर होइ जात बाटे। इही जाते तो का पूजा करब, का मेला घूमब ददई। सही में हमार बड़की जीजी, सही में केतना देर होइ जाते जीजी। सोचे रहन सुबेरवा निकल चलब, हाँ, पूजा सुबेरे कइके आइ जाब, लेकिन जीजी केतना लेट होइ जात है, राम जाने गऊ जाने कहत है। कहते नाई, जौन सोचे रहत उ होत नाई है। सुबेरे ही नाते हमें लोग ठान लिए रहन कि सुबेरे उठ उठ जाब, तैयार उयार होइ जाब अच्छा से, हाँ, नहाए धोए लेब जल्दी से कि पूजा जल्दी कइया ना, तब की ददई, तब की केतना भीड़ लाग रहा दादा, पूरा लाइनिया लाइनिया, हाँ। हमरे ऊपर तो एक मिली पनिया गिरा दिए रही, राम जाने कहते, एतना तेज गुस्सा लागत रहा कि का बताई, हाँ। अइया बड़की जीजी, भला बनाई के नदी वदी से पानी ना लइके आवा जाई हमार बड़की जीजी हो, ना एतना भीड़ रहत नदिया में ढकेल दी, एतना गहिर ऊपर से नदियो रहत है जीजी हो, हाँ, का कहत है उ? नाही, नाही रे ललकी, नदिया में से पनिया तो लइके आई परी, उहे तो शुभ मान जात है। भले दूर, जब तक दूर से पानी ना लइके आओ, तब तक कौन पूजा करिन दादा नदी से, हाँ? ई नाते तो नदिया बना बाटे, नाही, नदिया से पनिया लइके आवा जाई, हाँ? ई डोलची लइके चलत नाही है, ई डोलची में भर भर पनिया, हाँ, जो वही लोटवा मांग लियो जे गुसैयन से, हाँ? मांग के लोटवा, चार लोटा लाई लियो, एक ठो तो अपने हइये बाटे, तीन ठो लाई लियो जाई, हाँ? बूढ़ा हमहू डकना, हाँ? जाब, और तुहू चलू, पनिया वही एक एक लोटा भर लेवा जाए और डलचिया में भर के लेके आए, फिर चढ़ाए देवा जाए, ठीक है? हाँ। अच्छा, चला ठीक बाटे दीदी, उहे सही, एक जने चढ़इया तो एक जने पनिया भर के लेके आ जइया और रखइया चप्पल उप्पल एक जने, हाँ? नहीं चप्पलवा बहुत चोरी हुआ था, हाँ? चोरी हुए का बात बाटे, हराई जाई, मिलबे ना करी, हाँ, ई नाते। अइया, बूढ़ा कहाँ चली गई दादा, बोलत बोलत ना, इतना भक्ति मगन हो गई हमार बूढ़ा। बूढ़ा पिछवा हो कि चली गयो, अबहिन पिछड़ गया हो ददई। अरे तोहन चलते नाई बतुआत खतुआत, हाँ, हमरे पीछे का परी, अरे हम चलत है, चिंता ना कर तोहन, हाँ, हम तोहन से पह ज्यादा तेज चलत ही ना, हमार चिंता ना कर, हाँ, हम अपने मगन में हई, हाँ, तोहन जो बतुआत करत, हाँ, हम आवत ही पीछे पीछे, चिंता ना कर हमार तोहन। ऐसन का बूढ़ा मांगत है दादा, जौन हमरे लोग का भगावे के लपटिया नहीं। ए भोलेनाथ, हमरे बूढ़ा जौन मांगत हो दई दिया, ठीक है? कहत है ना मोटकी ललकी दखनैया, गुस्सा तो दिलाओ ना, हाँ, शुभ दिनों हम गुस्सा नाई करे चाहती, गाली गलौज हम नाई करवाए चाहते हैं, ई ना तो चुप्पे चाप चल चला, हाँ, नहीं तो राम जाने हमार मूड बिगड़ी ना तो यहाँ से हम लौट जाब, हाँ। अरे नाई दादा, नाई है बूढ़ा, ई में ना कहा दादा, राम जाने तू चली जाबू तो मजे नाई आई बूढ़ा हो, हमें लोग के समनवा दिलाई हमार बूढ़ा हो। काहे तोहर लोग के हाथ गोड़ नाई बाटे, तोहर लोग के दिमाग नाई बाटे, तोहर लोग तो ले सकत हो। अरे हमरे बिना तोहर लोग ले सकत हो, ठीक बाटे? हम तो सिर्फ कहे के जात है तोहर लोग के साथ। अच्छा ये बूढ़ा, अब गुस्सा ना करे, ठीक है? अच्छा चलो, नाई कहब कुछ तुहें, दादा बुरा माने जाती तिनी तिनी बात का लइका। ये जीजी, हम सोचे रहन कि मटका वटका लई लेवा चला जाए, भैंसिया भी आए वाली बाटे, तो कहा थरिया थरिया लाई चला जाई, तबे तो दहिया उहिया मही जाई वही में। हाँ? लाई लो जीजी, देखा जाई ना, बिकत होई ता। हाँ, ये दखनैया, ई बतिया सही कह बहिनी, एक ठो गुल्लक हमें लियावे के रहा दादा, मटिया से याद आइस। अब भोरकवा लाई लियावा जाई एक आध ठो। हाँ, ई तो पक्का लियावे के बाटे दादा, ई कुल चाही ना, काहे टूट गया रहा तब की। नहीं तो जब दुर्गा पूजवा आवत है, नवरतमवा, तो महू के कलशवा कैसे बनावा जाए दादा? लेवे के बाटे, बहुत जरूरी, याद दिलाए दिए दखनैया। ये बड़की जीजी, तो ऐसे सुनसान चलबू जीजी, अगर ठौतू एक आध गाना जीजी, आ? का कहत हो जीजी हो? गाए तो परबे करी, शंकर जी के कोनो अच्छा गीत सोचे हो कि नाई बड़की जीजी हो? गाए नाई दियत तू एक आध गीत? हाँ, हमार बड़की जीजी गौतू ना एक आध गाना, मने शंकर जी के दिन हो, उनके गाना नाई सुनेबू तब तो बेकारे बाटे। हमार जीजी हर त्योहार पे तो सुनावे लू गाना, शिवरात्रि रंग नाई गाना सुनाइबू हमार बड़की जीजी हो, आ सुनाए ना दिया तू एक आध गीत। अरे ललका दखना बहिनी, बिल्कुल काहे नहीं सुनाइब, बिल्कुल सुनाइब हम। मने शंकर जी के दिन हो, उनके त्योहार हो भाई, तो सुनाइबे करब गाना, काहे नहीं सुनाइब? तो हे हमार बड़की जीजी, देर ना करा हमार बड़की जीजी हो, हमसे रहा नाई जात बाटे। ए जीजी, जल्दी सुनाओ ना। हाँ, हाँ, ललका दखना, सबर करो दादा, तिनी मोर की धुन सुने दाऊ जी आए, दाऊ जी आए संग कान्हा को लाए, दाऊ जी आए संग कान्हा को लाए। राधा को संग में नचावे भोले बाबा, राधा को संग में नचावे भोले बाबा, राधा को संग में नचावे भोले बाबा। ओ पर्वत पे डमरू बजावे भोले बाबा, पर्वत पे डमरू बजावे भोले बाबा, पर्वत पे डमरू बजावे भोले बाबा। वाह बड़की जीजी, राम जाने एकदम हिलाए दिहु जीजी, वो इतना मस्त गाना गायू। हाँ, हमारे बड़की जीजी सही में। तो ये भैया बाबू बहिनी लोग, वीडियो कैसे लागा भैया बाबू बहिनी लोग? हाँ, वीडियो अच्छा लागा तो वीडियो के जाके लाइक कर लियो, हाँ, और चैनल पर नए नए हो ना, चैनल के जाके सब्सक्राइब कर लियो, हाँ, तने कि ऐसे अच्छा अच्छा वीडियो भेजा करी आप लोगन के। हाँ, और हमारे तरफ से आप लोगन के ना हैप्पी शिवरात्रि। हाँ, आपका दिन ना ऐसा हंसा खुशी रहे हमेशा, हाँ, सुखी रहो। और जात है पूजा करे हम शंकर जी के, आप लोग चल जाओ, ठीक है भैया बाबू बहिनी लोग।